भौकाली? ओ भौकाली भाई। क्या है हो? अरे हम होई खेलावन। का बात है भाई? हम तोहरे लगे आए हैं यही बात खातिर कि आए हो, हमरे यहाँ भाई का का भड़काया हो तू? ई देखी तो साल भर से तोहार और उनके लुटावन का पंचायत होत ही, और हर पंचायत में हमका बलौआ भेजे है, तुहूँ बुलाए है, लुटौनो बुलाए नहीं, ना तोहरे बुलाए गए ना, ना उनके बुलाए गए ना। गए हो तो बताओ तू। एक बात बताई देई, होश में रहो तू। देखो ऐसा है, वह हमसे रुपया की मदद मांगे है, तो रुपया की मदद करबे हम। तो बड़ा रुपया है गयो। पुरखा बन गया तोहार एक एक ठो दाना खातिर, अब तू रुपया बने हो। हमार उनके लेनी देनी चलत थी, तोरे में रहे बा। हमका दुई भाई भिड़ावे में बाझा हो तू, तू भिड़ावे में बाझा हो, एका जान ली। यहाँ ऐंठत गैठत हो तू दादा। हाँ। वो जौन नाली और नरदहा जौन बनावत है और जौन उ नहाए वाला और बैठ के करे वाला, वो अनीत करत है, नहीं करत। जौन तू नाली नरदहा के मामला लेके आए हो, पेश किए हो हमारे सामने, सुनो, कि नाली नरदहा के मामला जाओ वही पंच से कहो जाए, जब पंच हुआ ठाड़ होई के नपवाई ना। वो हमारा बनवावत है, पंचायत में वो अतरी जमीन हमका मिली रहा। ईंटा गिरवाइन तब नाहीं रोक लिहो, बारू गिरवाइन तब नाहीं रोक लिहो, मोरंग गिरवाइन तब नाहीं रोक लिहो। तू रुपया दिया कहो नहीं कहो, बस अतने बताई दो, रुपया दिया कहो है। अब तोहार रुपया देख लियो। हमसे मिले से पहले, हमसे कर्जा लिहे से पहले वो 50,000 के सामान गिरवाया। हमसे 10-20 जने बताए चुके, हाँ, कि लुटावन लगे रुपया के व्यवस्था नहीं रहे, लेकिन भौकाली रुपया के व्यवस्था करत है। हम नहीं सुनी था कि हम देखित नहीं। कुल हमरा रुपया ऊपर पर बन जाई। अरे वह व्यवस्था क्या है, थोड़ बहुत कम परी, वह के मदद मांगी नहीं हमसे। तू कहे है भाई, तू ही कहे है। हम तुसे फिर कही तो रुपया मदद करब हम। हमसे रुपया मदद मांगे है लुटावन। अरे हमारा मदद किया है वह। अरे ठीक है भैया। तू बनवाओ तो वह नहीं रोके आए, अब वह बनवावे जाता तो तू रोके विचार में हो। सुन लियो, तू सुन लियो, हमार बात सुन लियो, सुन लियो पहले, हमार बात सुन लियो। वो तोहार बड़ा मदद किया है, तू उनके बड़ा मददगार हो, ठीक है, हम मानित है, लेकिन तू इतना तो बता ही सकत हो गाँव ग्राहक नाते कि वो गलत करते नहीं करते। कौनो कुपुत भरे हो तू, तोरे अंदर जलन शुरू रही हो खिलावन। तू हो इरखाहा परसंतापी। परसंतापी तू हो, तू घर भर तोहार घराना हुआ परसंतापी, तू घर भर परसंतापी। यही तोहार उम्र बीत गए, अबे दादा तो सुधराई हो। हैं? पूत पतुआ तू का बोलकारब बंद कर देहिन। दो लड़कियां तोहार परदेस भाग गए मेहरुअन लइके। हैं? मेहरारू तोरा रोटी ना पाते तोहार पेट ना भरे। यहू बाजू तू दोसरा के देख के खुश रही हो। धीरे धीरे तोहार कुल खुशी गायब होइ गए। तू आए हो भौकाली मुँहे लागे। तू हमका नहीं जानत हो, ना जानत हो, अब तुका जना देब हम। सुनो, हम तोहरे द्वारे पे हंसा नहीं आए हैं, तुसे ही बतावे आए हैं कि बड़ा रुपया ना बनाओ, ते रुपया धरी रह जाई। हाँ, रुपया धरी रह जाई, मूड़े पे लइके ना जा पाओ। लुटावन बनवई है। और सुनो, तू रोके चाहे जौन कोशिश करियो, रोक ना पाइयो। हम बनाई ना दिया, हम बनाई ना दिया। तू अपने सगे भाई नहीं है, तू क्या का होई हो? तू हमसे उम्मीद करता हो, गांव के और पटीदारन से उम्मीद करता हो ज्यादा, तू अपने भाई नहीं हो ना। हे, हे, ठीक ठीक बात करियो तू, ठीक ठीक बात करियो। हटो, हटो, खिलावा, तू गटई हिलाओ जाए दोसर द्वारे। और लुटावन का मदद किहन है, और आगे जरूरत पड़ी तो करबे। तो तू आयो, आयो तू। ऐसा ना करो कि हमका खेद दिले पर है। लगायो रुपया, दिहो मदद, दिहो मदद तू। जाओ, एक से एक पंचायती है, जाओ उनका बुलाओ, उनसे मिलो। हाँ, जाओ खर्च करो कुछ। कहा, कहा था? चिरौटी तमाकू भराए धरे हो। कुछ पंचायतिया यही मेर कहे कि हुआ तमाकू बनाए खाई हैं और चून भरा लियो। वहाँ रगड़ रगड़ खूब बनाए बनाए खवावे के परी। अरे जाओ तू। डली पान व्यवस्था कैली हो। तोहरे द्वारे खाए खाए थुकी है। हाँ। और ओकरे बाद में पंचायत ये मेर के आई है कि तोहार और लुटावन के जिंदगी भर बाझा रही। ए भौकाली, अरे जाओ, गनीमत अतरा है कि तोहरे द्वारे पाए ना। आए हमरे टोला में आओ, हमरे द्वारे पाए के हमें बतवाओ तू। हमार तू का करे लायक हो? दादा रे दादा, तू हमार का करी हो? अपने भाई नहीं हो तू, तू का के ले हो हमार? बताई भग तू का। मौका हमहू तलाशी थे भाई। नहीं भागे तू। याद दे। लपेट जाई हो। तू का लपेट तब छोड़ा भौकाली है का जान लो खिलावन ना होए भाई। लपेट तब छोड़ा। ओ खिलावन भाई, खिलावन, ओ खिलावन भाई, अरे बड़का भैया, बड़ा घेरे घारे हो दादा, अरे बाप रे बाप। क्या हुआ हो? पा लागे बड़का भैया। अरे तू हमरा हिया खेतवा में का करे आई जो दादा? का करत हो तू? क्या बुलावा रहा तू का? का करे आई जो हो? हाँ, का मतलब? हम सुना कि तोहार और उनके कानो क्या है दिया खा, या? कुछ तुसे भौकाली से होएगा? एक काम करो भैया, ए, हटाओ यार, चले। हमार बात सुनो, तोरे खिलाफ ऐसा ही पूरा गांव है, लेकिन लायक हो? का करे लायक हो तू? हम तोहरे साथे हन बड़का भाई, एकदम महीन बात करे आए हैं तुसे, तब नगीचे आओ। हे भैया, ऐसे सब पूरा गाँव अघुआया है, वही गाँव में तू तो हो, तू कम अघुआया हो? हम नीक नीक अपन काम करते हैं, यहाँ मामला लेके आई हो। आओ नगीचे आओ, हमसे तब बतइबा, दूर से नहीं, आँख से गयो। का बतइबे हो, बताओ। हाँ, का कहबे हो? एक बात बताई, पूरा गांव सलाह बनाया है, सभे लुटावन के साथे है। हाँ। लेकिन हम, अच्छा। हम चैतराम तोरे साथे। हाँ। तू हमार बड़ा चला भाई हो, हमरा साथे नेकी किहा हो तू, बहुत बहुत नेकी किहा हो तू हमरा साथे। हमरे साथे अनीत भा है, हमरे साथे गलत भा है, उ लोग साथे गलत होई। और कोई और ना करी, वही करिहैं द्वारिकानाथ, और कइ के तब देखइहैं। बतुआत है मनई कि लुटावन कहिन कि अगर खेलावन भाई हमार नाली नरदहा रोके आए, तो ए भाई, जौन सुना है तौन बताइत है। लुटावन कहिन कि हम भुलाए जावे कि हमार बड़ा चला भाई है खेलावन। लुटावन का बताइब हम? हाँ, हाँ, बताइब। ई कौनो तू नई बात नाहीं बतावत हो, हमहू चार जने बताई चुके। हम उनका खोपड़ी फोड़ डालब, ऐसे कहिन। हमसे कई जने बताई तो हम सोचन कि हम तोहार हित होई, और जाई तुसे बताई दे। ए भैया, ये हम पहिले जानी था। रुपया तू खर्च नाहीं किन चाहत हो, तू रुपया खर्च करो, तोहार मामला बैठवा दे। रुपया कस खर्च करी? 200-400 तुहका दे दे, जाओ तू पियो खाओ। तू गम ना खायो, गम ना खायो बड़का भाई, तोरा साथे हम हैं। तुहसे का होई, तू का करे लायक हो? भैया, है करो जौन किहा हो। एक बार बोलइहो, अगर घोरइहो ना है तो तू कहो। तू आपन बिगाड़े हो, दूसरे के तू का करी हो? ये बतावत है, हमका आवाज दिहो। तू हमार बड़ा चला भाई हो, तोरे खातिर, तोरे खातिर हम आपन जान दे सकित है। हैं? का तो तोरे खेते में अब मर के दिखाई हम। हमरे हियाँ ना मरो। हाँ, मरे के जाओ, कहूँ और मरो जाओ, जाओ अपने घरे मरो जाए, काहे तोरे घर द्वार नहीं है, जाओ हुएँ मरो जा। अच्छा, डरात है तू, बाच जाबो, हाँ, न मरब तोरे खेत में, ना तू बाच जाबो। ओ भैया, रहे जो, हमका आपन काम करे दो, नीक नीक काम करत रहे। आय, काम करे दो, हम अपने कामे धंधा से होब, तुसे ना होब। यही शायद पूरा पटीदार यह चाहत हो, कौन मेर खेलावन का पटकनी दे दे, ओ पटक ना पाई हो। ए भाई, बाली तैयार होए तो खोआए भाई। अब तू चिंता ना करो, तोरे साथे लाठी चलावे खातिर चैतराम तोरे पीछे ठाड़ रही है। तोहार भाई चूक रही है लाठी मारे में तुका, लेकिन ए भाई चैतराम न चुकी है, वह लाठी मारे के तोहार खोपड़ी फाट जाई, लुटौरो खोपड़ी फाट जाई। हाँ, ई तो हम जानते हैं। तो ओ भैया, मौका के तलाश मा हो तू सभे पूरे पटीदार भर। लाठी तो तू हमरे खोपड़ी मरबे करी हो, गलत नाहीं कहे हो तू। गलती होइ गई, मुँह से निकल गया। तुका नहीं कहा, लुटावन का कहा। हमरा जलब नमक छिड़के आयो है तू। वही से कम हो भैया तू, तू हमार का साथ दिया हो। रिसिया परो हमसे, रिसिया हो ना, तू बड़ा चला भाई हो। और तैयार करो, जल्दी तैयार करो, हम तो यही चक्कर मारे हैं कि तोहार चल जात, लेकिन चल नहीं गा। हे भैया, चला जाओ, चला जाओ अठइन से हमरे। बेचारे तोरे साथे चैतराम खड़ा है, जाए थे बड़का भाई। देखो, देखो, आराम से जाओ भैया। हाँ, नहीं, हाथ गोड़ दिया नोच जाई। नहीं, निकल जा अब। ए भाई, निकल जा।